को कोदई, अरे रसनवा वसनवा पावे लाग्यो? हाँ, राशन तो प्रधान जी मिलत है। और नरेगा वाला पैसवा? नरेगा वाला अभी चेक नहीं करा रहा, अभी आवत नहीं रहा है मेरे में। नाहीं सुनो, चुनाव आवत है और पैसा सबके जात है। हाँ, तो चुनाव चकवे चक्का कहूँ छोड़ दियो ही हो। कुछ ना छोड़ा, छोड़ा एको ना है हो। एको ना छोड़ा है, और सब मा आवत तो है, बहुत लोग मा आवत है। अरे, तो हम अपन चेक कराए ली, से तो आवा होए। चेक कराए लियो, निकारा करो समय से, महीना महीना सबके पेमेंट जात है भैया। अच्छा। हाँ। तो आज ये चेक कराए ली। सबके जात है, कोई की, जान लो जितना जॉब कार्ड है 150, हाँ, सबके पैसा जात है। पैसा बराबर जात है। हाँ। नहीं, नहीं, तो हम 2 दिन से चेक नहीं करा, जेता चेक करा ले। हाँ, ओका देखो, अब आवत हुई, आवत हुई। हाँ। जाओ देखो, चेक कराओ, कोनो बात हुई तो बताओ। अच्छा। प्रधान, जय राम जी। जय राम, जय राम। अरे का बात है आगे भाई, का हाल है? बैठो। बढ़िया है, तोहरे लगा तक आया ना, तोहरे काम बैठो, रहा। बैठो, हाँ? बैठो, बैठो। हाँ। का बा हो? अरे का बा भैया? कुछ ना हो, पिए हुए हो यार, ये दुनिया कवन मेर यार? यार, वो बैठे कुर्सिया पर साला अरे कुर्सिया कहूँ गड़बड़े रहा हो यार। गड़बड़े ना हो, हमें लागत है वो खलवा गड़हावा बैठो, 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 बैठो। और हाल तो बताओ। कवन मेर के ही दुनिया पिए आए हो का यार? पीना है बहुत बड़ा नीच हमें लागत है यार। कवन चीज हम का कहना है तो प्रधान जी? अरे यार, फदीला बात ना करो, हम दुई लपटा जुरता खींच दे, मस्करी करे कोई प्रधान से करे, बदतमीजी हमसे ना कियो। अरे ना रिसिया, बैठो। बैठ। अरे बैठो यार, मजाक करे। यार, चार ठो यार, आ गई भैया, तू बैठो अरे यार, प्रधान खीस ना काढ़ो, फदीला एक चीज जाने रहे हो। आ गई भैया, अरे यार, बैठी क्या यार, दिमाग ना यार, आ गई भैया, रिसियात हो यार। बैठो, बैठो। अरे, ना कौन बदतमीजी हुआ यार? बैठो, बैठो, बैठो। हाँ? यार, कवन मेर के इंसान है यार। बहुत बड़ा गिरा गुजरा आदमी हो तोरे सब यार। अच्छा, अच्छा, ठीक है, लियो, बैठो, बैठो, बैठो। यहाँ रहो यार, हे। तोरे मुहारे पे कोई मुतई ना आई यार, अच्छा, यहाँ बैठो। का नोट कर ली। या हम यहाँ बैठा यार, तू दुआरा मुहारा निहारे लागे हो। अरे, ई कौन बदतमीजी हुआ यार? चार ठो वहाँ लुक्खा पाले आओ, ओकरे बैठो यार, तू बैठो। यार, झारो ना। झाड़ दे। बहुत हगई के, हगई भाई के एका झाड़ दो पिछवा से। बैठो, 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 बैठो। अरे यार, जूता मारत हो, ओकरे बाद में यहाँ झारत हो। यार, गुस्सावा ना आ जात है यार। गुस्साए वाली कौन बात है यार? ई का ना होए, चार जन का दुआरे बैठा लेबो, ओकरे बाद ठेलुही करबो। अरे यार, तो मस्करी हंसी आपसी में हुआ करत है यार। आपसी में होत है, जान बता कोनो लड़िका हो यार। अच्छा, हगई भाई इनके मित्र हो। चार लड़कन के हम बप्पा ना, हमसे मस्करी करबो। यार, तो साथे हमरे यार, भैंस चरावे वाला हमार लंगोटिया। तू जिंदगी भर का छिनारा रहे हो, वो सही है। ए यार, अब तू मने खीस काढ़त हो यार, सब कोनो तरीका हुआ? चलो छोड़ो कुल, बताओ हाल चाल बताओ, कैसे चलो? हाल चाल जाती है, ले लिया यार। यार, तू जब आए शांत हो यार, का रिसियाए गयो यार, हगई भैया। खड़ंजावा खत्ती। हो तोहरे गाँव वाला? हाँ, औ भैंसिया वाला जौन मड़हवा नहीं रहा, हाँ, हाँ। वो है धरवइबे रहन। हाँ। तो हम कहने यार चली कहि दी। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, ओका हमार तनी बनवाई देते हो। अरे बन जाई, बन जाई, बैठो, बैठो। अब ओका आपकी जल्दी कह दियो। हाँ, बैठो, बन जाई, बन जाई। अरे वो बन जाई यार, कौन मेर तू पिए हो एकदम से? हम भैया भाई, वो लपोटा तोहे मार दे, तू तो गिर जाबो यार, बदतमीजी हम कही तो बार बार ना कियो। अरे यार। एक दाईं खींचो यार, दू दाईं खींचो, तीन दाईं खींचो, ई कौन बदतमीजी हो? अरे यार, हगई भैया। हमरे घंटा ना करो। बैठो। समझ में आवा? यार, भाई, बैठो भैया। प्रधानिन का बहुत देख्या। अरे चुनाव लड़ी लिया, वो बड़की। झाड़ दी, झाड़ दी। अरे यार, बदतमीजी हमसे ना कियो, बाहर बैठो। लत्तई करे खो, उनका करे हो। चमचा ससुर नहीं कहे। यार, हगई भैया। सुनो, दुई कौल्ला चाय पिया दिया था, पूरा दिन वहीं पर लत्तई करत हो। तब यार, हगई भैया, का करी यार, हमार बदतमीजी हमसे ना कियो। एक दाईं खींचो, दुई दाईं खींचो, तीन दाईं खींचो। अरे बैठो, बैठो, कौनो हम लड़िका नहीं हैं। बैठो, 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 यार, तू तो यार एकदम सीरियस हो गया यार। करे दिया था। आपस में का बेइज्जत हो गया? का आपस में हुआ था यार? अरे कुर्सी खींचबो? लड़िका रहा यार। पछुआरा खोदबो? ई सब कौन तरीका है? घरे मस्ती चलत है यार, हगई बाबू। अच्छा सुनो। मेहरारू होई हम, मस्ती करबो तू? हगई भैया, अच्छा एक बात बताओ, प्रधान जी के मित्र हो, हाँ। प्रधान बड़की ना बनाए, हमहू चुनाव लड़ सकी था तोरे समनवा, और जीतब हो, हराइब। अरे यार, तू यार, रिसियाए गए हगई भैया। हगई बाबू, मने वही लड़ा, बस वही। कुछ कहवाई ना पाइबो। यार, यही मेर तू करबो। लड़ लिहो तू प्रधानी, कतना वोट तुहे देवान ना। तब शांत रहो भैया, तनिक भर इज्जत ना करे तुम्हारे। बैठ जाओ यार, ई कुर्सिया मारो लात, आई बना तोरे द्वारा। अरे सुनो यार, हे, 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 हे भैया, हे, हे, हे। हे हगई भैया। जाए दो यार। यार, जब तू जानत हो यार कि इतना बताओ, यही मेर मस्करी करे के चाहिए यार। एक बात बताओ प्रधान जी, वन्हे हम जानी थे कि आपके मित्र हुए, तो हमहू कहन यार, ते मैं मजाक के लिए यार। बा, तू देखा तो यार, चुनाव मूड़े पे यहाँ है, अब वो देखो कहते प्रधानी लड़बे। अब बहुत गलत हो गया प्रधान जी, का झूठे लड़ जाई तो मान लो कि हमार हरावे भरे तो वही है। हाँ, वो तो जीती ना भले। लेकिन तो हम खाली मजाक के ना प्रधान जी, देखो हम कितना यही मेर तोहरे सब काम करबो भैया, अबकी चुनाव ना जीते देबो। नहीं, नहीं, टेंशन ना लियो आप, बे, वो जाए दो ना यार, समझाई लेबे हम। का समझाइबो? हम समझाई लेब, तू ना मानी, ऊ हगया हुआ है, बहुत खराब है। जानो? तो आपके पुरान मित्र हुए, आप ज्यादा उनके पुरान मित्र का हो, अरे मस्करी करित हम करित, तू हमारे होकर चार चार पाँच पाँच बाजी हम देखित है कि बहुत गलती होइ गई यार प्रधान जी, लेकिन हम का बताएं, सब हरुआन लपटियान हो यार भैया। नहीं, ऐसन कुछ ना यार, बैठो यार प्रधान जी, वहाँ का बैठी यार, धुत। अब गए, अब की ना जीतब उतब हम। चलो भागो। क्या बताई यार, बहुत गलत हो गया। बड़की प्रधान बनत ही, अपने आप का पता नहीं का दीदी समझे हैं। हाँ? ए! का हो? या काम कर। का भाई भैया? अरे यार, उनके प्रधान के ये औकात हो जाई। हम गए ओकरे दुआरा पे यहाँ के खड़ंजवा का ना हो लगवाई दियो। हाँ। अब बेइज्जत करके भगाई दीस। का कहिन ही? प्रधानी लड़बे यार। प्रधानी लड़बो? हाँ, चाहे 2-4 बीघा बिकाई गई हैं। अरे ससुरऊ, तू खेतवा बेच डरबो तब खाबो का हो? तुहे खाब, तार मांस खाब। मांस खाबो? तार नहीं के बेइज्जत होई गई, बेइज्जती है बड़ी के खेतवा पतवा है। तब तू जौन धना दौलत है, वो मिटाइबे हो प्रधानी मिट जाए, चक्कर में? धंसी जाए, कुल चला जाए, लेकिन लड़ब तो लड़ब ओकरे सामने यार। तो अब लड़बो तो जीत हाँ, लड़ब, लड़ लियब। ना भैया, खेत बारी ना बेचो यार, नहीं खावा का हो जाई। खावा का मर जाबो एक दाना के। तुहे झगड़ा करे कौन जरूरी रहा पर जैसे हम ओकरे द्वार गए। हाँ। ठीक? हाँ। चार जने वैसे लुक्खा, हाँ। दो कुल्ला ससुरऊ चाय पाई जात हैं प्रधान हाँ, हाँ, सही है। हाँ, वो तो रहत हैं प्रधान के साथ हैं? चमचवे, चमचवे। हाँ, चमचा लोग रहत हैं। पर कहिन कि बैठो। अब ये तो बदतमीजी उनका देख लियो, हाँ। कि जैसे हम ऐसे निहुरन, हाँ। खट दे कुर्सी टार ली। अच्छा, एक दाईं बेइज्जती किहिन हो? एक दाईं गिरन, हाँ। दोबारा फिर ईंचिन, तिबारा ईंचिन, चार दाईं ईंचिन। हाँ। चार मनई के बिच्चे मा वो बेइज्जत कर दीन। इतना बड़ा बेइज्जती किहिन? हाँ। तब चल बेच डारा जाई, लड़ प्रधानी। लड़ब यार। हाँ, चल लड़ा जाई, चल और जीता जाई। हाँ, जीत कर रहा जाई। चल। चल, देखा जाई। अब मजा आवा। और ना कॉलोनी पास करें, बहुत अपने आप का प्रधान बना घूम रहे। और हो गजोधर भैया? ठीक है भैया, का भा हो, का बड़बड़ात हो? अरे का मैच देखत हो? अरे आज इंडिया इंडिया फाइनल आ रहा ना आज। और अच्छा, बताओ। ठीक है, ठीक है। बहुत खुश लागत हो, का बात अरे खुश ना है। अरे 4 महीना से दौरी थे प्रधान के घरा, अगुआ पिछुआ हम ही हन, हैं? तो चाहे पीछे बौरान ना तो यार। का करी बाबू, लेकिन हमरे कॉलोनी नहीं पास करत रहे। हाँ, हाँ, सही है, तो उनके मित्र एक जने हैं, जानत हो? अरे, उन्हें का नमो है, नमो ही भूल जाई थे हो। अरे, वो का तो ना कहा तो हगैया कहीं। हाँ, हगई, बस आए रहा। अरे, उनका चट्टा बट्टा बहुत बड़ा उन्हों। हाँ, हाँ, उनके मित्र हुए, बस आए बगलिया बैठे ना, हाँ, हाँ, हाँ। बस दुई बाजी कुर्सिया खसकाई दियन। हाँ। और वो एकदम से गुस्सा आई गए। प्रधानी खाते लड़ब, गवा अपने बहवा से कहा है कि का यार, आग लगाई दी है। आग? मजा हम ले आए, तुम्हें का पता। अब एक काम करो, हाँ? तोहरे पैसा हुए ना, दम से प्रधानी लड़ो और फुल नीचे सपोर्ट हम करब और जीतो तू, पक्का है। का कहत हो? सही हाँ। लड़ियाई? सही। बस खाली इतना काम कियो कि हमें राखियो, हमहू कहीं कहूँ से मतलब चावा पनिया के व्यवस्था राखियो। अरे यार, तू हमें जिताओ चाय पानी का तो पहले हम जीतब खेत दोनों जने। बे? बचटिया मैं आधा आधा लिया। अरे यार गजोधर भैया, तू तो दिल जीत लियो यार। बस तब ठीक है, तू खड़ा हो खाली, बस। बाबू, टिकट पर्चा दाखिला करा के आई था। ठीक, ठीक, ठीक। बहुत नंबर एक काम कियो है। हाँ। हाँ? तो ठीक, चाय पीबू? चाहवा तुम्हें का संजय दूसरा चीज पियाई दिया यार, तू चाय में बाजा। हाँ, ए, चलो दोस्त, यार। अब चली मांग ली वोटवा। तू यार हरदम पीछे काहे रह जात ही? अरे तो भाई तो पूरा मौजा चलक है। हाँ, पूरा मौजा। मास्टर बाबू जय राम जी। मास्टर बाबू जय राम, जय राम। अरे ऐसा हमहू लड़िका नहीं तो वोटवा हम ही दिहो। हाँ, हाँ, बिल्कुल भैया, अब हे, है ही न है। अब पुरान प्रधान का बिल्कुल एक वोट छिट्टी से ना बोर दिहो यार। नहीं, नहीं, बिल्कुल। हाँ, हाँ, भैया। कि देखो बदतमीज वो बहुत है पुरान प्रधान। हाँ, बिल्कुल, ओका तो जाने जात है। छिट्टी से बोर या सो परे ना दिहो, उनका औकात याद दिवाई दिहो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आहो, हाँ, गई। हाँ भैया। पता ही, गलत कहा? नहीं, सही कहो। सही कहा था, ये गए भैया लड़ गए प्रधान से, तो आवा हमसे जिदियान ना कि अब की हम खेत बेच के लड़बे। नहीं, नहीं, तो हाँ, तो अब की लड़ पंचायत ना कर यार, चल भाग लड़ गए हैं, तब चलो अब से जिताओ, तोहरे सबके सहारा हम भैया। हाँ, अब अपने टोलवो में बताई दिहो, सबका हम ही दिया है। बिल्कुल, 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 सब यक्का वोट अलगे जाए ना चाहिए। बिल्कुल नहीं। देखो, ख्याल करो। भैया जय राम हो। राम, जय राम भैया। का हाल चाल है? ठीक है बाबू, ठीक। चाचा, पाए लागी। भैया जी, भैया जी, और ठीक है? हाँ, ठीक है, ठीक है चाचा। अरे, हमरे प्रधान जी का कति वोट मांगे आए ना। तो ठीक है भैया, दिया जाए बाबू। हाँ। हाँ, काहे ना दिया जाए? इन्हीं की दिहो। और का, हाँ। दिया जाए। बाबू, जैसे 15 साल इज्जत राख्यो है, हाँ, हाँ, वैसे 4 महीना बाद यह चुनाव है। हाँ, हाँ। हाँ, 4 महीना का अब कितना दिन बाकी है हो? अरे, बहुत बड़ नकसाई तो गवा। हाँ, तो अब की बाबू भुलायो ना यार। नहीं भुला भैया, नहीं भुला बाबू ना। 1-1.5 महीना और चुनाव है। हाँ, हाँ। हमरे लायक जौन सेवा, हम पीछे ना हटब बाबू। नहीं, नहीं, ठीक है, अपने अपने गाँव घर का हो तो सब करा जाए। कहा तो कुछ। नहीं, रहाई दो, का करे? अरे, ले लियो कुछ खर्चा पानी। अरे। लियो, धरे रहो। हाँ। प्रधनवा बहुत पैसा लगत है, लुटाए दी। फिर जीत जाई का? हाँ, बाबू। आओ, आओ, याद राखियो भैया। हाँ, ठीक है, ठीक। चली थे तनी, अब वो घूम ली तनी। अब हे, यक्को, सुन, सुन, सुन। हाँ, यक्को वोट छूटे ना। यक्को छूटे ना। चाहे जे जहाँ वोट जाए ना दिए। हाँ। अरे काका, जय राम। जय राम, जय राम, जय राम, जय राम। का हाल है काका? अरे बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। देखेन तो वहीं दौरा हन, हम गोहराई थे तो सुनी नाहीं पाए। अरे कमवा तो बताओ। यह कमवा करती आयन है काका। हाँ, हाँ। कि अब से ये भैवा हमरे चुनाव लड़त है। कही के हो? प्रधानी के। प्रधानी के? हाँ। हाँ। तो अब से ख्याल किहो काका। मने इन्हें ख्याल करी, हाँ? हाँ काका, अब से लड़ा है। अरे बड़ा बेईमान है भैया। अरे नाहीं काका, भाई हुए हमार काका। कौन आदमी कैंडिडेट ले आए हो तू? पहला प्रधानी है, अब कह दिस। अरे पहला प्रधानी, बहुत बड़ा दलाल आदमी, बेईमान आदमी है भैया। अरे नाहीं काका, हाँ। ऐसा ना कहो, भाई हुए। अरे भाई हो, भाई यही मेरा रखा तो साथे तोरे लोग। बेइज्जत ना करो काका, आयन है तुसे वोट मांगे। अरे वो नाली खलिंजा कुल खाई लेते भैया, वो लेटरिंगिया खाई लेते भैया। हाँ। सही रे। तमाम लेटरिन खाई ली इसलिए। देखो ऐसा है, नीचे मुँहे ना लागो। जाना? हम तुमसे कहा है कि बढ़िया आदमी से वोट मांगो। चलो भैया, है तू हो जिंदगी भर का नीच यार। अरे नीच, तू वोट ना। भाग जाओ, भाग जाओ। ए, दिहल चाहे हम। ना, ना काका, ना काका। हाँ। ससुर नहीं के जब हम बतुआई तो ना बोला कर। बढ़ाओ भैया, बढ़ाओ। सुनो, ऐसा है। हम वोट वोट ना दे पाए तुम्हें जब। सुनो यार जी। ए, ए, हम तो जाए न दिए। ए, ए, दिमाग ना लगाए। रुक, रुक। अटउआ सही तो सब पलट दिए, अब जाबो मर। देखो भैया, समझ में आवा? देखो, अगर ये अभी प्रधान नहीं भए तो नहीं हाल है। अरे यार। प्रधान हो जाइए तो ये झगड़ा के का वोट ले लिया। अरे हम समझा झगड़ा यार। तू हम वोट मांगे के यहाँ बवाल कर। हम अपने भैया बढ़ाओ गाड़ी आगे। हाँ? सुनाओ, सुनाओ। हाँ, हाँ। ए, भैया, ए, हाँ। हम जाए न दियब। हाँ। तू हो नीच। मैं सुनो। जबरदस्ती ले ले वोटवा हमसे। हम चाहे लेटरिन खाई, हाँ। और चाहे पूरा बाथरूमो खाई जाई, हाँ। लेकिन सुनो, हाँ। वोट दियो चाहे हमरे घंटल ना दियो, हाँ। लेकिन नीचता वाला बात हमसे न किहो यार। हम अपने सम्मान के लिए लड़ा हन। सम्मान? अरे, कौने सम्मान खातिर लड़ा हो? हम जानित है। हाँ। हाँ। हाँ, कौने सम्मान खातिर लड़ा हो? वही प्रधानवा के जाओ, हाँ। तलवा चाटो। हाँ, हाँ। हाँ, वह तरुआ चाटो। यार, देख ले, ये वोट ले है, ये वोट ले, सब बकवास बाजी बंद करो। भैया, जाओ, जाओ। भैया, गाड़ी बढ़ाओ, चलो, अरे, ऐसे हाँ, बढ़ाओ, बढ़ाओ। आओ, आओ, काका बैठा है। पाले काका। जियो भैया, जियो भैया। पाए लगी। जियो भैया, जियो। जियो भैया। अरे, कुछ जान पायो है? हाँ, बताओ भैया। चुनौवा हमहूँ लड़ गए हैं। ठीक है, लड़ो, जीत जाओ, ठीक है। ओका जनते होले बेड़ुआ लड़े है। हाँ। लड़का पधनवा, बेईमानवा। अब से इन्हें वोटवा देख है। ठीक है, दिया जाए भैया, सबका विजय होना चाहिए। हाँ। अब से अब कोई वोट ना दियो। ठीक है, ठीक है। और हमारे विपक्षी में वो हगैया लड़का है। अच्छा। लबेड़ करनी जनते हो, नंबर एक दर बेईमान है। हाँ, हाँ, हाँ। और वो हगैया वैसे है, लबेड़े ले है। हाँ, हाँ। चोर एकदम। और काका हो। हाँ। वोटवा हमें दियो, खर्चा पानी लियो, रख लियो। हाँ, कुछ कुछ दे दियो। हैं? हाँ। अच्छा। तो ध्यान रखियो। हाँ, हाँ। पैसे की दिक्कत ना है, चुनाव जिताओ। ठीक है, फिर तो जितावा जाए। हाँ। नीम का पत्ता कड़वा है, हमारा नेता भड़ुआ है। पागल, लड़का बुद्धू है। अच्छा भाई। ए बाबू, ध्यान रखियो। हैं, लियो, दारू सारू मार आओ। बांटो, मुँह के बांटो यार, हाँ, प्रधान जी, लियो। अच्छी तो है, जितावे का। हाँ, जीता के। खाली ठीक है भैया। हाँ, हाँ, हाँ। प्रत्याशी और कार्यकर्तागण कृपया ध्यान दें कि अंतिम चरण की मतगणना चल रही है। जिनकी बे, अभी आखिर पेटिया खोले दे हो, है, कृपया वो मतगणना अपने गौंवा वाला खोले दे, वोटवा यार, कुल तोहरे है। आपको बार-बार सूचित किया जाता है। प्रधान जी जितबो, परेशान ना हो, जितबो यार, हैं? कृपया ध्यान दें। वो टेंशन ना लियो, जीता हो। गजोधर प्रसाद, जो अब तक आखिरी बक्सवा खोले तो रहे, देखा वो भी गिने दियो। अरे, अंतिम चरण चल रहा है। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा। अरे, विजयी प्रत्याशी से निवेदन है कि आप गजोधरा जीत गया। अरे हो, देखो। लेकर के बाहर निकलें। हाँ, प्रधान जी नमस्ते। ठीक हो? अरे प्रधान जी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते। बहुत मदद कियो तो सब हमार तू यार। यही मेर प्रधानी लड़ायो हमें। अरे यार प्रधान जी, पूरा देखो, रातों दिन तोहरे लिए एक कह देन यार, जीव जान लगाए रहेन यार। यार, खायो राजू, गायो तराजू, कौन मेरा? यही तो जीते हैं प्रधानी यार। अरे यार प्रधान जी, अब आप का बताई, पूरा जान लो तोहरे तरफ से रहेन, लेकिन अब जान लो आप हथिया झुल्ल होइ गयो। भैया, हाथ जोड़ी, जाओ, यही लिए तो चलो यार, तुम्हें हम कुछ मोबाइल सोबाइल, पार्टी सार्टी दी यार तुम्हें। सुनो, मुर्गा दारू चाहिए। अरे तू ओकर टेंशन ना लियो, चलो। दाएं निकरा से। सब मिट गया यार। मिटायो तो अब बर्बाद भयो वोट पाओ। चलो कटोरा लेके मांगो भी प्रधानी। मांगो का यार, कोई जानत रहा है। ए भैया, ए। हैं? जय राम जी। अब काव जय राम जी, ना खायो ना खाए दिहो। अरे यार प्रधान, हम जानत रहेन हार जाबे हो। जानत रहो। अतना व्यवहार रहा, लेकिन मनई ठीक है कहा थे कि ढेर व्यवहार होइ जाए तो प्रधानी लड़ो। हाँ। सारा व्यवहार हेराई गा। नाहीं, मान लियो। ना तू ही जीत पायो, ना हम ही जीत पायो। तो जीते दिहो नाहीं, देखो, हमार 10 साल से बना भर्ती रहा, हम मान लियो हार गए तो भर्तिया बना है, खाब जियब। और जौन ई महीनों में कोटवा पे यहाँ कहा रहे हो, प्रधान जी लगाओ, 50 किलो चाउर चाही, चीनी चाही, कहाँ ये सब सही है यार प्रधान, तोहार ऊ मनई जौन दोगलवा रहा, का नाव ओके? निकना। आवा, हम्मे तोहे लड़ाई दिहिस, बेइज्जत कई के, गवा हुआँ तीसरक लड़ाइस, जिताए लिहिस। तो दुई के लड़ाई में तीसरक फायदा। तब अब हम बताओ का कह सकित है, हम्मे बेइज्जत करिस, ऊ बात हम्मे बर्दाश्त नहीं भो, नहीं हम का करे लड़ित भैया, वो आखिरकार आज पछताइत है। तुहे दिनों दिन पछताए क अब, जौन 3-4 बीघा खेत रहा, उहो गयो बेच के मिटायो, और प्रधानी करती लबलियान हो, तुहे शुरुए में मना किहन कि प्रधानी ना लड़ो, लेकिन तू कहो ना, हम खेत बेच के लड़ब। कहा था लबर लबर कह के प्रधानी नहीं लड़े के चाहिए। बहुत सोच समझ के जहाँ गए वोट मांगे तू ससुर, जहाँ जहे झगड़वे कह के लिहो। अरे यार, अब का बड़बड़ात हो, जब हार गए तो जीत जाबे हो। मिटायो तो अब का जीत जाबो? चलो, तो चलो, अब खाओ सो, का करबो? चलो। चला गवा तो अब मांगो भीख अब कटोरा लेके।